तोहार सेवा पानी करे, ऊपर से नीचे तोहका लादे। लागत बा तू अपने दीदी के रखे रहे, तबै पूछत है। सही कहते दीदी, सही कहते। ई सब बुढ़वा ऐसे ही बाटे। का इधर उधर ताकत है? हम नहीं, हमके बहुत लाज लगत है लड़कियन से बात करेगी। अरे, ऐसे करबा तो सुहाग रतिया दिन का करबा? जाबा तबो ना दिक्कत बा। हाँ माँ, अरे हम बगैर पतोहिया के देखे मरम ना। बाबू तो पनिया दा। अरे रचे रोक, महू बिस्कुटवा से चख ले। हाँ, बहुत मस्त आ। अरे राम, अरे तो नईकी ससुरारी आ है, मस्त ते रहबे करे। अरे सरवा ये दांत चमक गवा भी। कुल खाई डाला तू। हाँ? अरे सरऊ चोरावा जिन, नईकी ससुरार अबे बनी ना, पहिले न चोरी करई लगा। कह दे बाबू कोनो उठा ले। खा जल्दी से, खा पनिया दा हो, पी ले जल्दी से। ये गड़ही के पानी है। पीता नहीं, गड़ही के पानी है। पियर पियर बा। पिया। दे। अरे, तू सुबह आइए का? अरे बाबू है, आई गन। बैठा, बैठा, बैठा। आओ बता, का हाल? अरे, सब ठीक बाटे। आओ। सब ठीक बाटे। बैठ। बैठा, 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 बैठ। बैठा। अरे, बैठा, अपन बैठा। चला, अब काम बैठब त ये। हाँ सर, तै जिन बैठ, लम्बा हो। बयान, सयान बुजुर्ग आदमी है ससुर, इज्जत देबे। बैठ, बैठ, बैठ। अरे मेहमान, लागत ना भैया कुछ? अरे माटी लगा, हम झारे बिना। अरे ठीक से लगाउबा के? अच्छा बैठ जा, बैठ जा भैया। अरे यार, तहां बेटवा उल्टा सीधा पैदा भवा का? अरे का बताई, ई बड़े टेकर जल्दी से खोजत है ने। फूटा। पनिया तो सब पी ले का? हाँ, हाँ, बेटौना काफी साइकिल चला दिया रहा। नहीं, नहीं, ठीक कर, ठीक कर। तोहन सब रखा बा। खाना पीना बनत बा, आराम से खाए पी ले जा, तब जात जा। हाँ। बाबू, बड़ा व्यवस्था बा है। इतना हल्ले दिन, जितना आइटम बना हो, धीरे धीरे लिया ही, तब ही पता चले का का बना बा। पहले कही था लड़किया लियाओ, देखा जाए। अरे, आवत सारे सबर कर, रस के देरिया पहुँचते मान ढक हाथ रेला ही लगत है तई। तो कहा थे भैया? हाँ, हाँ। बोलौते दुल्हनिया के देखी सच्चे। भैया। चल, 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 ते सारे हमेशा खाए में लगा रहते हैं। अरे भैया, बिस्कुटवा। अरे, वहीं अरे ले। भैया, सुन लो, बिस्कुटवा। नहीं, नहीं, तो अरे, रुका यार, कहाँ है? खाए, बहुत चटना सारी। अच्छा, ये भाई ले जा, चाटे था पूरा। का भैया, भैया, का बा? भैया, बिस्कुटवा हियाँ के खाए से? अरे, हम ही लोग रिश्तेदार है और के दूसर के खाए? भैया, कुकुर जुठाए रहा हो। हाँ। तू लोग खाए ली है का? चला, अब हो गया इनका कुकुर। कहत रहे भैया के अपने देखत रहा, लेकिन चला जाई, जब देखा चला जाती। तू बताया नहीं। पनिया के पिए से? अरे चला यार, कुकुर बिलार रहन, जुठारा मुठारा खवात रहत। नान नान रहे, सब खाए रेले मस्त रहे हम लोग। हमरे बाबू पहले ना, का कहतीन, हाथी देखत रहा, हाँ, हाँ। हाथी खराब सोवत रहनी, समझा? चुप, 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 सारे पोल खोलत है तैं। अरे यार भाई, तोके बताई दी चाहे ना, का कहतीन, कुकुर जुठारे रहन। नहीं, जो कहा बाबू, अगर सोच सकत हिन, बतास का फायदा बा? सही बात, सही बात। हाँ, ससुर। चला, छोड़ा भैया। काट रहे। हाँ, हाँ, हाँ। दुल्हनिया बाबू, लवावा बाबू जल्दी से। दीदी के लिया के पकौड़ी कोड़ी देख बनत होए। नहीं यार, पकौड़ी उकौड़ी मत, दीदी के बुला लिया, जा। जल्दी लिया का? ठीक। और हाल समाचार ठीक बा ना? हाँ, सब बढ़िया। सब सही बा, है सब टनाटन नहन देखत नहीं है, उर्जा पुर्जा सब सही बा। अरे, उतला नहन, बोला देता भैया, देख लेते ना, आँखी ठंडा जाए। नहीं, ठीक बाटे। छोला पानी से टाइट करे रहो। और बतावा? सब बढ़िया बा, सब भगवान की कृपा बा। ए, बड़ा धूप बा। बैठ दीदी, बैठ, बैठ, बैठ दीदी, बैठ। अरे बैठ। राम हो राम। बैठ। रुक सारे, रखे देखा ही दे। अरे बाप रे, मिल ले। आओ दुल्हन, कैसे हऊ? अरे तो हऊ हाथ हो तो बहिया मिलावे लगे। बुढ़ऊ हन तो बुढ़ऊ तरह नहीं रही। अरे सारे मिलाओ तो तब पता चले कैसे बा। मत टोआ। अच्छा। हमके पूछे चाहते नहीं। और भाई? नहीं, सब ठीक है, पूछ उछ ला। और सब ठीक बा। हाँ। कहत रहे दुल्हन। नहीं बाबू, थोड़ा पागल टाइप के हैं। ई अच्छा, बतावा। पागल हैं? अरे ससुर चुप रहबे, पूछे देबा दुल्हन बैठी कब पूछो, बैठी। पूछो बाबू, पूछो। कहत रहे दुल्हन, कहाँ तक हिलाए हऊ? अरे कलमिया। बाबू, उकुड़ी तिकुड़ी भाषा मत बोला, सीधा सीधा बोला कर। अरे सारे वही पूछत है, कहाँ तक पढ़े लिखे हऊ? अच्छा, पूछा, ऐसे पूछा ना। और का? मैं बाबू थोड़ा पागल है। का दुल्हन, कहाँ तक पढ़े लिखे हो? BSc final. अच्छा, कहाँ? अरहरी में कि ऊखी में? बाबू तोके कह दिया ना, अब ऐसे जिन बोला तू। हमारे वहाँ शादी होए ना, अबे वही टूट जाए। यार, मतलब वही रास्ते हाँ, हटाओ पहले तू। हियाँ तेरे हमारे बहन तू कैसे पूछत है? अरे यार, भड़का दी ने यार। अगर टूट जाए ना शादी, तोहार हम वही जगह फांसी लगाए मारू डाले। छोड़ पहले, रिश्तेदार सामने सारे गला डाबत। अच्छा, बतावत ही, बतावत ही। हाँ, ठीक। हाँ। का दुल्हन, का ते चिंधा टिंधा बना ले तू? सब बनाई लेते हैं। तरोइया रोइया? तोहू बनाई देबे। तरोइया का बात है? अब समझ में आया। हाँ, सही बा, सही बा। थोड़े तेज ते तू ही चलत हऊ, देखत है। थोड़े तेज है। तब और बतावा दुलहिन, कई बहिन हऊ? अकेले है। बैठत है, बैठत, बैठत। अरे राम, अकेले ही हऊ? हाँ। इतनी नीक के हम सोचे का थी और होते तो फिर कुछ हमारा का थी का करबा? तू बियाह करे आई है, कुछ और करे आई है? अरे यार, एक ही और बा है ना, नाती। पहले जौन कर, तोके कर। हाँ। कई भाई हैं? बाबू, हाँ। यार, ये सब जना ऐसन खड़ा है, जना का कहती, हम सब लोग भाग जाबे इनकर बहिनिया के। वही सब सारे बड़ा नने डरपोक हैं। हाँ, रचे लाओ, लाओ। अरे यार, अच्छे दूर हो जाता भैया, पूछे देता दुलहिनिया से। तो आओ बता दुलहिन, कई भाई हैं तोहरे? एक ही। एक ही बा? हाँ। एक ही तोका समारे रहा? तू लोग तीन जने हो, कैसे एक ही समारे रहा? अच्छा बूढ़ऊ। अरे मतलब कि कैसे तोहार सेवा पानी करे, ऊपर से नीचे तोका लादे। लागत बा तू अपने दीदी के रखे रहे, तबै पूछत है। सही कहते दीदी, सही कहते। ई सब बुढ़वा ऐसे ही बाटे। अब सुन लिया ना, अब करेजा थोड़ी ठंडक मिल गई ना। सुन, अरे और का, सराउ, और का? शादी बियाह हो त खोल खाल अंदर नीचे ऊपर बाहर ठोक बजाए खोत है। ऐसे चला लइया कैले कहूँ फरार हो जाए ठो बेटा। ए दीदी। और अगर ना भाई ना, अरे तो खाना न बने के दी तोहके, हम बताई दी। काई दे, अरे रे, शांत रहो। देखी लड़के भेज दी घरे में जाए, दुई आखर बात कह ले, अपन इनके जान ले और इनके जान ले। सोचत रहे जाए मैं कौन रच मिल ले। बेटा यार समझाई ला, इससे पहले इनका मारे लगा हम। अरे यार। मारिन दे यार तू सब, तू सब मारिन दे, हम सब काहे यार, तोहरे गाड़ी भौरा रखा बरे यार, लड़कवा जाए मिल ले। हाँ, तो लड़का मिल ले ना। हम बचौबो न कर, बता दी थी। अच्छा, ठीक। लड़का के बाप है कि मौसा बता है तू? अरे पटोहिया पूछ ले अपने। चला बिटिया, तो जाबा मिले? और का? तू जाबा मिले? बड़ा देर से अफनात बल्ला जा मिल ले इसी कोने में। जाबे जा, जा, मिल ले, जा। जाई तब? जा। अरे। बाबू आशीर्वाद। बाबू आशीर्वाद। अरे ठीक बा, जियत रहा। चला। अरे आराम से जा, पाई गए, अन्हराई गए है। बाबू किधर जाई? अरे ऐसे घरवा, घरवा पर चला जाओ। उधर ही है? हाँ, या इधर ही चला जाए, दू कमरते। नहीं, कोलिवा में चला जाए हाँ, का? कोलिवा में चला जाए। अरे हटा भाई। अरे तू कहाँ चल दिया? अरे यार, हमार लड़का बच्चा है, जा त कोलिया में वहीं कुछ गड़बड़ाई जाए तब। ऐसा का आवाज, ऐसा पहले। यार गजब रिश्तेदार है तू लोग यार। रिश्ता भाई नाहीं, पहिले न यार तलवार दिखावे लगे। का इधर उधर ताकत है? हम नहीं, हमके बहुत लाज लगत है लड़कियन से बात करे में। अरे, ऐसे करबे तो सुहाग रतिया के दिन का करबे? नहीं, सुहाग रतिया के दिन होए जौन होए। इतना लजावत का होई, कुछ ना होई, पाई लागत बा हमें। नहीं होए कुछ। होए, होए, होए कुछ। त अउ बतावा तो का पुरनकन कोनो पुराना बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड हन कि नहीं? हाँ, रहेन। कई ठी रहेन? दुइ दर्जन कम से कम। मतलब हम का कहतिन 13वाँ बोकरा हन। अरे इधर सामने बतला के जनी का शर्मात है। का शर्मात है, अब हमर शर्म खतम होइ गई। मतलब हम 13वाँ बोकरा हई। नहीं, 25वाँ है, 13वाँ कहाँ? 25वाँ? और का? अच्छा, मतलब सब कई चुकी हो तू? हाँ, कई चुकी हैं। सब? हाँ, सब। तब त अउ चटकई होबू तब त। हाँ, हई है ये। तब ठीक बा भाई। अब नहीं, फिगर उगर सही बा भाई। होए जौन होए, देखा जाए। ठीक बा। नहीं, सही बा है, फिगर उगर सही बा, हमको लागत है। उर्फी जावेद से कम थोड़ी है। इनका का सारे दई? कुछ नहीं बाबू, रच देखत रहे इनका फिगरवा। अरे सही देखा ना था, काल मटरा देबे। चराऊ ना। वो के आवे चाहे ना तोके। 2 घंटा सबे तक तू का करत रहे? बुखार नापत रहे, टेम्परेचर हाई बा कि गरम बा? बाबू, तू कहे रहा ना, हाँ। खोल के देखी, तो हम वही खोलत रही। चराऊ नाही के हियाँ खोले कहे रहे। इन्हन बाप बेटवा का फुसुर फुसुर लगा है यहाँ भैया? पता नहीं भैया, लगा बा। चला ठीक भैया, चला, चला, दुआरे बातचीत हो। चल बहन, चल, चल, बात होई है ना? हाँ, होई। लड़कवा कुछ कहत नहीं रहन। नहीं, कुछ नहीं है, पूछा तो है। ए, का यार, सुनो थे यार, हम बतिया तो भैया, चला आवत है। अरे चल सारे, ओकर बहिन है, ऊ समझे, चल, चल। हमार मेहरारू होए वाली बा है तो। अरे जब होए तब होए, पहले चला, पहले। चला, आवा बाबू। इन्हन के चाल चलन नहीं अच्छा लागत भैया। हमका लागत बुढ़वा बहुत कमेडी। अरे सरवा, ऐसा जगह ससुराल करत ही कि मूड़ी लड़ी जाए। मूड़ी ना था, कहाँ टूट जाए बे। बैठत जा, सब सही बा ना तब? बैठ जा दुल्हन, पिरवावा जिन। अरे बाप रे। और सब ठीक ठाक बा ना अब? हाँ, सब पसंद होइ गया ना लड़का, लड़की, दोनों जने के? पसंद बा? हाँ बाबू, पसंद। तब भैया कुछ बातचीत होए? हाँ, बातचीत कइ लऊ। जो दीदी तई घरे में, दीदी भेज दी घरे में। अरे कैसे? हाँ, हाँ। दीदी भेज दे। भेज दे, भेज दे, भेज दे। जाए घरे में। दे भैया, हम पहुँचाए दीदी। जे, जे। और अरे भैया रखे बढ़िया, आराम से ले जाए। तोके बड़ा परेशानी होत बा बहिने से। अरे यार, हमार पतोह बनत बा, है तो परेशानी हमरे लागत नहीं, नहीं, ठीक बा। हे, मैं के ई बतावा। हाँ, अब लेन देन की कुछ बात कइ ले भाई। हाँ, कुछ दान दक्षिणा नरम गरम हो जाए। हाँ, हाँ। देखा भैया। हाँ। ये हमार बेटवा। हाँ, राजा हैं। लंदन, लंदन से पढ़ाए है ये का। बहुत खर्चा करे। बहुत। ई लंदन का होत है बाबू? ये सारे पोल का है। हाँ, देखा, बेटवा गवाई नहीं, बाप लंदन भेजत बा। देख लो भैया। बाप पता ही न जाने, बेटवा शंख बजावे। ला ससुर। ई हाल बा। ना है, ऐसी बात ना है, वो पढ़ाई लिखाई में बड़ा पैसा खर्चा कर दे, समझा? चला छोड़ा, मुद्दा पावा। कहाँ नमवा लिखा रहा तू हमार? चुप जा रे। ये का पढ़ाए नहीं है? पढ़ाए है जी नहीं है। ए भैया, यार। दहेज ज्यादा मांगी, दहेज ही नहीं। बढ़िया सही है। हगी दे, पारी दे ही में। जवन ढोपे है, उहे खोल दे। अरे ससुर, जब बैठ जाए कि नीचे नीचे मिले रुपयवा। अच्छा, अच्छा बाबू, ना बोले, हम ना बोले। शांति से बैठा रहा। ना बोले। अरे थोड़ा, अबे गांव समाज घूमा ना, अबे नहीं, ये जब से आज चूल्हिन में रहा। अच्छा, अच्छा। अबे निकला बात है। अबे रीति रिवाज गांव देश के बारे में ना जानत होही ना। हाँ। अच्छा, अच्छा। ई तो सब लेता ही है। हाँ। हमहू लेबै। का लेबा? मुँहे से बोलबा? बाबू, हाँ। हो जौन का कहथिन मोदिया नया ट्रेनवा नहीं निकाले बा, है? हाँ, हाँ। उहै देवाई दे तो बस हम सब जने एकदम घूमा जाए, पूरा गांव घुमाउब हम। ट्रेन लेबे ससुर? उहै लेब हम। तो हमरे काहे का मोबाइल बावत है, अपने सार जीजा कहबे। हाँ, ए वही भैया। लेब यार। एकर वो कहूँ ट्रेन चलाए ना। अरे सारे, वही हाल बाटे। अगर तू खेते में, जोने खेते में हग देत हो, पछतात होइहैं नन। कहो, कहो, तू चलाए रहा ट्रेनिया? अबे यार, बियाह करैया है, लड़का जवन मांगे उ देबे तू लोग, तबही होए काम की। ऐसे कैसे जौन मांगे तौन देबे? नहीं, हम अपन घर दुआर दे दी त खुश रहबे तू। हम लोग के लियाए चला सथवा। लियाए चले बाबू, एने गोबर पैसा फायदा आ जाए। अरे सरवा ना, हम एकदम पागल ही हैं का? हिस्सा 52 बीघा पुदीना बोत, हम अधियाए लेही ऐसे ऐसे, एक टांग महकई फाड़, एक टांग महकई, तू बीचे में खड़ा हो जाबा। अच्छा चला, सब ठीक बा, तू सुबह जा। अब भाई घरे हुई बात होए तोरे। चला। हाँ, ठीक बा, ठीक बा। चल बाबू। चला, ठीक बा। बाबू, चला। अरे राम, अरे आराम से। आवा, चली, साइकिल बा, देखा, वहाँ कोनो चुराई। इतना हरामा है, साथ ट्रेन मांगत बा, ट्रेन में कहूँ बैठा ना होई। हाँ, सालन बाप चाहे साइकिल ना चलावत होई, ट्रेन ही बैठी ससुर है। चला भैया, समझ लेवा जे लड़कवा सही दिखात बा। का सही दिखात बा? बाप साहब पागल बाटे ओकर।